तो साथियों नमस्कार, और ऐसा ही मौका पे भैया हम लैंड करी था AKBK filling station Dattanagar. ई ढमवा घाट से पहले है, मतलब गोंडा अयोध्या के बॉर्डर पे है ढमवा घाट, हुएँ के लगे पेट्रोल पंप है। तो यहीं से हम लैंड कर रहे हैं और यह साइड मनई गैस से परेशान है और डीजल और पेट्रोल भरपूर मात्रा में हियाँ उपलब्ध है। आप सभी लोग आइए, लेकर जाइए। बाकी 99% मनई गैस से परेशान है और 99% मनई गैस के मरीज भी हैं। ये हमारे सरकार भी आ गए हैं, बड़ी दूर से आए हैं, प्यार का तोहफा लाए हैं। सर, इधर दिखाइए, क्या हाल है? ये हमारे आए हैं भैया पांडे जी, बहुत अच्छा लगा। नवाबगंज से लैंड कर रहे हैं, हाँ पांडे जी, मिलकर बहुत अच्छा लगा। ये बियाहे मा दुल्हा बनाए दिए थे, ऐसा है, हाँ? बाकी ऐसे सभे आवा करो, ऐसे मिला करो, और आपके सेवा में सदैव तत्पर है। बाकी ऐसे प्रेम बनाए रहो।